आ जाओ बस्ती, गोंडा, बहराइच, अयोध्या। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, अयोध्या, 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 आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ भैया, आ जाओ। हे, हे ड्राइवर साहब, हे। अरे बोलबो मर्दवा कि हे, हे? आ जाओ बस्ती, गोंडा, बहराइच, अयोध्या, अयोध्या, आ जाओ। ई बताओ, तिका कै पैसा लेबो? यहीं हमरे पतोहिया का लइके जाक बा नैहरे ओकरे छोड़े, कै रुपया लेबो? कै किलोमीटर बा? कै किलोमीटर बा? बस ज्यादा नाई, 80 किलोमीटर हो मर्दवा। अच्छा, अच्छा, तो ई बतावा, कै जने चलबो? तू चलबो का? अब जैसन कहा मर्दवा, कहा तो हम ना जाई, अगर जिम्मेदारी के साथ छोड़ दियो, खाली पतोहिया के भेज दी, और पतोहिया के छोट बहिन बाय, दोनों का लइके चला जाओ। देखा भाई, अगर तू चलबो तो किरावा ज्यादा लागी, यही के नाते तिका तू ना जाओ। तू अपने पतोहे के बुलाओ, और अपने पतोहे के जौन छोट बहिन बाय ओका बुलाओ। छोट बाय कि बड़ी बाय? नहीं, नहीं, जौन हमार पतोह बाय, वह पतोह से कई बहिनिया जौन बाय, उ तिका छोट बाय, मने बियाह करे के योग्य बाय, लेकिन छोटे बाय। अच्छा, अच्छा, तो बुलाओ, बुलाओ भाई, हमें टाइम वेस्ट ना करो, बहुते लेट हुआ बा, हमें कहे से चक्कर जान तो हम बहुत दूर दूर के मारी थे। आ जाओ, गोंडा, बस्ती, बहराइच, अयोध्या। पतोहा, ए पतोहा, आओ तिका आओ, या सवारी वाले एक जने मिला है, यनही से बातचीत कैली, तिका अगर भाव वाव बैठी जाए इनके, तो यनही पे बैठ के चली जाओ। हाँ, का करे हम जाई दुनिया भर का पैसा फूके, यहू ओर से फूकी, वहू ओर से फूकी। नाहीं हो काका, एक काम करो, तू चलो ना, तू ना जाओ, इनके दोनों जनी के हम बैठा के लेके चला जाब। जय रुपया तहार मन कही, तय रुपया हमें दे दियो, रह दियो, अब तू जाओ ना, ठीक? ठीक बा, ठीक। तो पैसा ये दे दिए हैं, हम जाइत बा, ठीक। आप देखो, तोहरे जिम्मेदारी बा, का जान लियो। हाँ। अच्छा, ठीक बा काका, जैसे तोहार घर, वैसे आपन घर। हाँ, कवन दिक्कत अम्मा? जैसे तोहार बहिन बिटिया, वैसे हमार बहिन बिटिया। परेशान ना हो, हमार रोजगार ही है हुआ। नहीं, नहीं, बहुत शरीफ तू दिखते हो भैया, बहुते शरीफ दिखत हो। ऐसे दुनिया में आदमी चाहिए। हाँ काका, अब तोहरे सबके आशीर्वाद बा, अब तोहरे सबके आशीर्वाद हमें ज्यादा लागत है। अच्छा ठीक बा भैया, ड्राइवर साहब, तो हम चलित बा, तिका देखे आराम से लेके जाओ, कहे से एक पतोह बहुत ज्यादा मोटी बा। अरे काका, अच्छा चलो ठीक बा, कौनो बात नहीं, तू परेशान ना हुआ, देखे अब बने कौन में लेके चली थे हम, खाली खाल तू फोन लगा के पूछ लियो अपने पतोह से, मोबाइल तो चलौते हैं। हाँ, हाँ, मोबाइल तो चलौते हैं, लेकिन देखो तिका भैया, तिका आराम से ले जाओ, बात समझा करो तिका। ठीक बा काका, ठीक बा। अब बैठइबो, गाड़ी वाड़ी घुमइबो कि तकबो? मेहरारू नाई देखी हो का? अरे यस तिका ना बोलो, यस नाई बोलक चाही, जैसे तू बोल दिया थी। तिका देख लिए दियो, चीन्हे रही नाई, हमरे गाड़ी पे बहुत ज्यादा सवारी बैठा था, तो तिका पैसा वैसा लिए दिए मत, तिका चूक ना हुए पावे, तिका चीन्ह लिए दियो। ए, चुपाई मार के बैठा लियो, अगर लई चलक हुए तो। और आँख में आँख मिलाए के ताकक कोशिश ना किहो, ना आँख निकाल लेबे का जान लियो। रह दियो बाबू, हम लई नाई चलब तोरे दोनों जनी, तोरे दोनों जनी बहुत खैंटल लागत है, हम नाई ले चलब, हमरे बस के बाय नाई। दहिजरू पुतऊ, जब तुम्हें लई नाई जाग रहा, तो का के तान लगाई दे है? नहीं, नहीं, हम तोहरे दोनों जनी के चक्कर में बाझब भर नाई, चाहे जौन हो जाई। हमें अपन आँख ही नाई निकलवावे बाबू, हमरे दू ठो बाल बच्चे हैं। करिया बनवरिया, ई बताओ, तोहका यतना नाई समझाइत है कि कौन गोड़ दे, किनारा छोड़ दे, लेकिन ते सारिया काहे नाई मनते? आय? चोखया सार वरहन लइके आए बाय, ई मने वरहन लइके अपने हियाँ आवे लायक बाय? आय? काहे बौराई गा हो? काहे यतना अति कई दे हो? काहे पेलई काकक नौआ डुबाई देबे हो? आय? देखो, झूठे झूठ हमें कुछ कहो ना बप्पा, हमार दिमाग काम नाई करत बा ऐसा ही, और हमें झूठे तू काहे बजाई दिया था? आय? जब हम गबे नाई किहन कुअन गुअरे, तब काहे हमें झूठे कहत हो कि मेड़ काट डारिन, हई काट डारिन, किनारा छाँट डारिन? जब हम गबे नाई किहन हुए, हम घरे रहबे नाई किहन, चला गए रहन नेउता करे। कहाँ तू नेउता करे चला गए रहो? फरुआवा उठा के लइके गए हो, हमहू देखेन है। चोखयू आए रहे अपने यहाँ कुदरिया मांगे, वनहू देखिन है। गए रहो खेतवा कोलैया लइके कि नाई? खेतवा कोलैया गए रहे, लेकिन वही फरुआवा धई के बस हम डिब्बा में पानी भरे, बस चुप्पे निकल गए मैच खेले राजा बगिया में। और दिन भर मैच खेलन, बस फरुआ लेके संझा घरे चला आए ना। और झूठे झूठ हमें क्यों कहा ना, मेड़ वेड़ नाई काटे ना, हम गोड़ही नाई गए तो कान मेड़ काट लियो। हाँ, हमें झूठे झूठ बजावे कोशिश किया ना, हम रात ही बस सोए ना पाई बगरी मेड़ का बोटो। हाँ। नहीं, नहीं, हमें तो चूतिया न बनाओ। तहार वीडियो बन गया बा, मेड़ जवन काटे बाटे ओकर वीडियो बन गया बा। बस खाली खाल इंतजार बा कि तू कहूँ अकेल मिल जाओ, बस पीट पाट के तुम्हें गुड़िया बना दीन जाए। जितना मेड़ कटक्कर तू होई गयो ना, उतना बड़ा मेड़ कटक्कर केहू रहा नहीं। हाँ। मैं चोखई, बहुत ज्यादा ओवर एक्टिंग किया हो ना हमसे, एक बात का जान लियो, हमरे बप्पा ठाड़ है ना, अब्बे तू यहीं चढ़ी ना बैठी तो हमार नाव बनवारी काका उर्फ लम्बरदार भैया नाहीं। हाँ, हमें तू आंडू पांडू समझ लिया हो यार, आय? हाँ, बड़का उठा के चढ़ बैठे, चढ़ बैठो। अब देखो, अब तारी जतिया ही ना बनाई दी तो हमार नाव चोखई नाहीं। हाँ, जतने तू मेड़ काटे हो ना, तू जतने तहार गेहूं धान मेड़ में पैदा हुआ तो वतने तू है भगवान लियन तो हमार नाव चोखई नाहीं। हाँ। का रे सारे चोखया, एक दाईं जब तोका कहि दिहन कि टिका ते जबान पे लगाम लगा के बतुआ हमसे, नाहीं अब्बे ही तोर गोड़वा पकड़ के भननाए के उठाए के चार पांच दाईं घूम के छोड़ दियब, जानत हो, वही नार में जाके गिरबो ढाई से। ससुर तू बौराई गा झूठा सारे, मने कहियो हम केहू मेड़ कहन नाहीं, छुएन नाहीं, काटन नाहीं, न केहू कहे गएन तू हमार मेड़ काट्यो। आज आए ये ससुर हमें कहत है तू मेड़ काट लियो हमार। अरे मार डारब तू, मार डारब ससुर। कैसे हम मान ली कि तू हमार मेड़ नाहीं काटे हो? काटे हो तब कहित बा, झूठे नाहीं कहित बा, कौनो का हमरे शौक नाहीं लाग बा कि ऐसे तू कहि दिया तू हमार मेड़ काटे हो। हाँ, काटे हो तब कहित बा, और तुम्हें बिना मारे मानम नाहीं, हम एक बात का जान लियो, हम कहित बा, तू कहित बा। अच्छा हे चोखई, बहुत ज्यादा बोलो ना, और बातों के बतंगड़ तोहरे दोनों जने किहो ना, एक बात का जान लियो, हमरे बप्पा के सामने मेड़ कटा हुई तो का रसरी धई के बांध जाई। हाँ, वैसे नाहीं रही, परेशान ना हो। मेड़ ना टेढ़ काहे बांध जाई? जब हम ओका काटन नाहीं, छुएन नाहीं, या हमें वीडियो देखावे, या हमें वीडियो देखावे, ससुर नाहीं, नहीं इतना पीटे, इतना पीटे, पिए ना हो का जनिया, हाँ। ठीक बा चोखई भैया, अब तू जाओ ना, एक काम करो, अब तू जाओ और ओकरे बाद बिहान हमारी मेड़ अगर कटी हुई तो बन्हवाई दिया, ठीक? ठीक बा भौजी, ठीक बा। और टिका हमसे कह दियो, कायदे में बतियाए नाहीं, फिर लतियाए दिया, हाँ। खड़ तोरी आई सिक ताई सिक, रुक सारे, रुक, रुक, पहले दो चार ठो तुहें दे दे वही पिठिया पे, तब्बे तहार अकिल दुरुस्त हुई ससुर। आया बड़ा मारे वाला बना है। ए भैया, आप सब देखत हो पम्मी कार्टून टीवी, फेसबुक पे, यूट्यूब पे देखत हो तो गाँव वाले काका के नाव से हमारा यूट्यूब चैनल है हिंदी में, वो पर देखो, एंजॉय करो और सब्सक्राइब जरूर करो। अरे भौजी, तू कैसे कहत हऊ? मने महंग थोड़ी ना बाय, यह साइड कटहर के सीजन है ये नाहीं बाय, कहत बाटी महंग बाय। अरे हम लगाए है बहुत पेड़, 55-55 पेड़ लगाए है, रोज ताजा ताजा तूर के लेके आके बेचित है गाँव गाँव में। तू कहत हऊ कि बहुत महंग बाय। अरे इमे नाहीं कहा चाहे टिका गरीबों का जिए खाए दिया। तब और का? एकदम ठगहा हो, ठगहा। मने इतना महंग कहूँ कटहर बा, जितना महंग तू बेचत हो, हैं? 100 के दोनों देखो तो दे दियो, बोलो। हाँ, और नाहीं तो हम 200 रुपया कटहर नाहीं खरीदब। 100 के दोनों देखो तो बोल दियो, तुरंते बोल दियो, नगद करी करी नोट दे दी, ले लियो। और चुपाई मार के चला जाओ, कहूँ भंछक नाहीं परी। नाहीं गाँव गाँव घूमबो, पूरा गाँव घूम देबो, तब्बो नाहीं तहार कटहर बिकाई, एक बात का जान लियो। नाहीं भौजी, बहुत घाटा हो जाई। टिका कुछ और दे दियो ई ना। टिका, देखो, 150 दे दियो, 150 में दोनों दे दियो ना। अरे टिका, बाल बच्चन के सवाल बा, गरीब आदमी आई, टिका माना करो। देखो टोओ टिका कितना ताजा ताजा है, टोओ टिका। नहीं, नहीं, हमें सब टोइब नहीं। देखे हई, बड़ा नीक तहार कटहर बा। 100 में दोनों देखो तो बोलो, नहीं हमें सब जाई, या तू जाओ। अरे यस ना कहो हमार भौजी, लइ लियो, 150 दइ दियो, दोनों लइ लियो। काहे ज्यादा भुकवावत जाऊ? दइ दियो ई, ऐसा ही हमार पैजामा फाट गया बाय टिका, 50 रुपया के पैजामा लइ लिया और 100 रुपया लइ जाके अपने मेहरारू के दइ दिया। काहे से कटहरवा के पेड़वा पे चढ़ी के वह काटा था कटहरवा, हैं? तो आधा ली, आधा उ जरूर ली। हाँ, हम 50 लइ लिया, का करब? नाहीं मानते हो तोरे सब तो, का करी? मेहरारू के दर्द हम समझित बाय, हैं? लाओ, 150 लाओ, दोनों लइके जाओ, आओ ई। एक दाईं कहि दिहन कि 100 मा दूनो दियक हो तो दइ दियो, और नाहीं चुपाई मार के कटहर उठाए के लाद के लइके चला जाओ, ठीक? नाहीं अब्बे यहीं कुल टहर छोड़वाइ लियब। अरे नाहीं भौजी, टिका बात समझा करो, हमहू तोहन सबके खानी गरीब आदमी हई। लाओ, अच्छा 120 दइ दियो ना, 120 दइ दियो, जाओ, लइ जाओ, ना तहार कहना ना हमार कहना, लाओ। एक दाईं कहि दिहन, 100 से फालतू एक पैसा नाहीं दियब, दियक हो दियो, और नाहीं अब्बे जबरदस्ती उठा के लइके चल दियब। अच्छा लाओ दादा, ए हमार भौजी लाओ, लाओ, 100 लाओ दादा, का करी, आए, लाओ। ठीक बा, ठीक, रुक जाओ, कटहर लइके जाई, हम लइके आई, वहीं रहो, ठीक? नहीं, नहीं, पहिले पैसा लइके आओ, तब कटहर लइके जाओ दादा, नहीं हम तुहें कहाँ आई, अरे तुहें न चीन्ही, न जानी, आए, पहिले पैसा। अरे यार, बहुत ज्यादा चिदिर बिदिर ना करो, बहुत ज्यादा भाव ना मारो। हउए उजरका घरा हुए देखात ना है, दुई तल्ला वाला हमार, हैं? आ हो बड़का, उ बना है, 400 रुपया लइके हम भाग लिया, लइके जाए के बाय। अच्छा ठीक बा, तो टिका जल्दी आयु ना, हमार नाव बनवारी काका बाय। हाँ, हम दुई तल्ला चढ़ी आइब, एक बात का जान लियो। नहीं, नहीं, बस 2 मिनट का काम है, गयन, कटहर रखेन, पर्स लइके पैसा निकालेन, बस तुरंते आ जाब। का बा भैया, के हुआ हमार बाबू? का करता हुआ है? पहचाने नाहीं तू हमार भैया? अरे बूढ़ी अम्मा, हमार नाव बनवारी काका उर्फ लम्बरदार भैया बाय, ठीक है, हमारे हन कटहर बेचाई, अब यहीं के दुइ ठो मेहरारू कटहर लइ लिहे, उन्हन पैसे नाहीं दे आवत यहीं, पैसा पहिले दी नाहीं कहीं, ठीक है, कटहरवा घरे दे आई, ओकरे बाद आई तब तुम्हें पैसवा दी। अब भल बझाई बूढ़ी अम्मा, का बताई उन्हन दोनों हम्मे। अरे दादा रे दादा, अच्छा ठीक बा बच्चा, यहीं तू रहो, ठीक है, हम देखि आई तो। का भाई, लागत बा आज फिर घाटा होई हमरे कंपनी में का? आय? अरे ददाई रे ददाई, आज हमार मेहरारू तो मार डारी घर पे, हम्मे लागत बा। आय? दादा पैसो नाहीं मिला, 100 रुपया दोनों ले लीन, हमार मेहरारू कह रही 200 में बेच के आयो, नाहीं ईंटा तुहे खून बूक दिया। अब का होई दादा? अरे ददाई रे ददाई, बड़ा घोर अत्याचार हमरे साथे होई गए, इतना बड़ा अत्याचार होई कि नाहीं रहा। अरे तो आज भाई, ये तो सबका बैठ के हम गाना सुनाई, और बिना पैसा ले हम जाब नाहीं, चाहे जौन होइ जाए। हाँ। मैं भाई, गानी ना गाना, का बताई, पैसा लइबे नाहीं करते हैं कौनो। अब तौलिक बैठ के इंतजार करब, अगले वीडियो में फिर मिलब भैया। हाँ, हमार 100 रुपया नाहीं दी ना।